गद्दी रजावना, लगा दी ढढ़िया। हाँ। बैठा है, डिस्टर्ब चलता है यार। काहे, का होई गे? अरे लैबवा से आए यार, दो ठे बेकार कइ डाए यहाँ, डिस्टर्ब कइ दीन। का बेकार कइ डाए? ना जानते का? नाही, नाही, बतावा। कहाँ से यहाँ झुरमुटवा से निकरा आवत रहा? अरे बस ऐसे घूमे टहरे गए रहे, चला आए। अच्छा, घूमे टहरे? हाँ, कितना भी ना डिस्टर्ब पहले भाई ही बतावा, सब घूमत टहरत हैं रोड पे, बाजार में, मार्केट में, झुरमुटे में तोहका के कहे घूमे बिना, कुछ तो बात है। अरे तो का उजागर करा चाहत हा का? अब होई के जौन होई। हाँ, उजागर का, ईमानदारी बताओ, हमन से दुई गोतिन निकलिन, हेमन गोता निकलत है। देखा, गोहटी गोहटा हम ना जानित भाई। गोहटा ना, गोतिन। ई सब का आप फालतू परपंच करता है आप। ई बतावा का समस्या का है आपके? हमार समस्या लैब से आया है, शैम्पू के निर्माण हो चुका बाटे। टेम्पू? Shampoo, shampoo. अच्छा, शैम्पू। ये जौन बरवा धोवत है, हाँ, हाँ। जौन साबुन होता है, ओको लिखा है बॉडी सोप। हाँ, हाँ। वो शरीर साफ करत है। हाँ, हाँ। शैम्पू से ई बाल धुला जात, फिलहाल तोहरे कम बाटे, जहाँ से लौटा है ना, हाँ, हाँ। वो नहीं जान पाई है। अच्छा। हाँ। हाँ। तो कितना बिना टेंशन लेहे यहाँ? टेंशन ही लीन है, हमार एक शैम्पू बन चुका बा। हाँ, हाँ। ओकरे बाद दूसरा लैब में टेस्टिंग पे जारी बाटे। हाँ। हाँ। लखकपुरवा से तीन कन्या आए यहाँ। हाँ। 35-35 दिन अही। हाँ, हाँ। चाहे 35 समझ ले, चाहे ओसे ऊपर नीचे। हाँ। तो उनका गलत होइ गया भाई, हाँ। गलत यह भी ना होइ गया, शैम्पूया लगाइन ना, तो हमन हेयर रिमूवर का काम कइ गया है। ओ तेरी। हाँ, तो ओमन मिलाए का रहा? मिलाए का? हाँ। देखा, जौन कच्चा पदार्थ होत है, हाँ, हाँ। जैसे कॉस्मेटिक शैम्पू होइ गया अपने भारत देश में, हाँ, हाँ। तो ओपो लिखा रहत है कि इस मैन्युफैक्चरिंग इतना, उसके बाद एक्सपायरी इतना, यूज टाइम इतना, 6 मंथ, 3 6 मंथ, 1 6 मंथ। हाँ, हाँ। लेकिन हमार जौन है देसी हर्बल टाइप में है। हाँ। हाँ। एमन धतूरे के बिया पीसा जात है, मदारे के दूध डाला जात है, ताकि जुआँ उआँ मर जाए। देहात वगैरह माटी ओटी में जैसे बहुत ज्यादा लेडीज धूप वूप में स्कूले स्कूले पे जब बच्चियाँ आती हैं, तो जुआँ बड़ा समस्या रहा, तो हमन डाला जात मदारे के दूध। हाँ, ओमन कटहरे के दूध मिलावा जात है, सेकाकाई मिलावा जात, कच्ची मेहंदी के पाउडर पत्ती सुखवाई के मिलावा जात है। और आवश्यकता पड़े पे कुछ ज्यादा मिलाई दीन रहन, तबे बरवे कटे लाग। हमहू की है समझ में आवत है कि उ आवे बिना ना, उ काटे बिना रहा। देसी सूरन का पिसवाई के दवाई देहे, तो एक लेडीज कहे चुनचुना। हाँ, कनकनान होए बड़ी जोर से। कनकनात तो मुँहे पे, हाँ। स्किन पे चुनचुनात है। कहे, अरे यार, इतना पढ़ा लिखा हमारा पूरा गोबर कइ दे है। भाई, इतनी जानकारी हमका ना रही कि हमन इतना सब कुछ मिलत है। हाँ। तो अब आगे का प्लान है? आगे ई प्लान है, जौन तीन कन्या आए हैं, हाँ। अब एक महीना तब हमका ब्रेक मारे के पड़े। हाँ। ब्रेक यह बिना देवे पड़े पूरे कंपनी में। जनते यहाँ एक महीने में इंसान आदमी के बाल 1 इंच बाढ़त है। हाँ। हाँ, 1 एमएम पर डे बार बाढ़त है। नहीं, दाढ़ी जौने दिन बनवाउबे, दूसरे दिन हे ऐसन सीसन जाए, हे ऐसन करे। जब ऐसन करबे ना, हाँ, तो खुरखुराए लागत। ऐसन करबे, ए ऐसन करे। जब ऐसा एहसास न होए ना, भौजी के लगे हमरे जाया, तो नहीं कोमल हाथ लगे, ऐसन करबे ना, तो मन 1 एमएम जब बाढ़ गया ना, तो ऐसन करे, चुर, खुर, चुर, खुर। बात एका समझे जाया।